हाँ। अरे, तू ठिकाए जाओ, तोहार तबीयत ठिकाए जाए, तब इधर उधर जीव आपन दौड़ाओ। अरे भैया के फोनवा मिलाए देती हूँ। भैया बतिया भाई। मिस कॉल किहे ना, उते होई। कौनो काम धंधा में बाझ के होई, यही लिए फोनवा नाहीं किहे भैया। का करी, बहुत मुसीबत ही। अगर भैया से कहि देबे कि चले आऊ, तो चार पैसा बाहर रह के कवन मेर कमइहैं। शांति धरो, फोनवा आवत होई, अब्बे हाल चाल ले लिया। तू आपन तबीयत नाहीं देखते हो भाई, भैया के रे मन लगाया। भैया फोनवा मिला लियो। हाँ। आँख बंद कर लियो, सोए लियो, गोड़वा धीरे धीरे दबोटी था। का करी भगवान हो। आई गवा, भैया के फोन आई गवा। हेलो, हाँ अम्मा। हाँ भैया। अम्मा पालागी। हाँ, बना रहा भैया, हमार नीक रहा, खूब कमाए खाए। बप्पा के का हाल चाल अम्मा? हाँ भैया, बप्पा तोहार ठीक। तबीयतिया वैसे के वैसे है। हाँ, डॉक्टर आए रहा, सुई लगाई के, दवाई दई के। हाँ, खसिया वैसे आवत ही भैया, खसिया वैसे आवत ही। बहुत चिंता होत ही अम्मा, बप्पा खातिर बहुत चिंता होत ही। दवा जब तक खाए रहा था, तब तक खसिया नाहीं आवत ही। और जैसे दवा का असरवा खतम होता है, तैसे भैया फिर खोखे लागत है बप्पा तोहार। का होइन गा बप्पा का, काहे अम्मा बप्पा नहीं ठिकात है फिर? डट! अरे तू चुप्पे पहुड़ा रहा, कुकरवा के डांटी था। हाँ भैया। हम अइबे अम्मा तो बप्पा खातिर दवाई लिहे अइबे, हाँ? उनके खातिर च्यवनप्राश लिहे अइबे। ए भैया कहा था, आइब तो च्यवनप्राश लिहे आइब बप्पा खातिर, और खाए पिए खातिर बादाम लिहे आइब, छुहारा लिहे आइब। ओ हमार भैया, तू ना लइहो तो के लाई, के लाई पूत? ओ भैया, ठीक ठाक है? कवन काम करत हो भैया बम्बई में? अम्मा का बताई कि हाँ। कौन काम करी थे? बहुत मेहनत करे के पड़ता है अम्मा, बाहर रह के बहुत मेहनत है। हाँ। बहुत मेहनत से चार पैसा कमाए मिलता। हे भैया, तू अतनी दूर बम्बई में परा हो, बड़ा मेहनत करत होई हो बच्चा, तब तो चार पैसा आवत होई। एक काम करो भैया, सुन लो मनीराम, खाए पिए कौनो दुख ना कियो बच्चा। हमका कतरा मेहनत पड़ती, कतरा मेहनत से हमका चार पैसा कमा के, एके तनिको चिंता नहीं है हमका, एके तनिको परेशानी नहीं है। जब तक हमार जिंदगी है, हम आप दुइ जन का दुख ना होए देबे कौनो। भैया, अतरा दिन से तू बाहर बम्बई में रहा, तो तुझसे पूछत पूछत थक गया कि भैया बताओ कौन काम करत हो, तू बतायो नहीं, लेकिन आज बताए दियो, तोहार बप्पो सुना चाहत है। ओ महतारी, बड़ा मेहनत करे के पड़ता है यहाँ। मेहनत तो पड़ते होई भैया, मेहनत तो पड़ते होई। हम यहाँ एक हाथ गाड़ी होत है, वो हाथ गाड़ी पर यहाँ माल लेके ये दुकानी से वो दुकानी वोका पहुँचाई थे। हाय रे दादा, अतरा मेहनत करत है पूत हमार। ओमा बड़ी मेहनत। हे भैया, ओका हथवा से वो हाथ गाड़ी खींचत होई हो, बड़ा मेहनत परत होई बच्चा, बड़ा मेहनत परत होई। भैया, का कहत? चुप्पे पहुड़ा रहो, चुप्पे पहुड़ा रहो, बाद में बताए दिया। ओकरे बाद 2 घंटा के समय निकाल के एक ठो बेकरी है, दीक्षित बेकरी, अपने उधरे के आए हैं भैया, तो उनके हैं, 2 घंटा जाए थे उनके बेकरी पर काम करी थे। और ओकरे बाद में जब काम वाम से फुर्सत पाई थे शाम का 5 बजे, तो चले जाई थे समंदर के किनारे। हाँ, अच्छा, हाँ। और वहाँ जाई थे जब, तो हर सबके बहुत याद आवत थी। बहुत ऊंच ऊंच बिल्डिंग, बहुत ऊंच ऊंच, 70-70 मंजिल, 90-90 मंजिल के हैं, यहाँ बिल्डिंग है, यहाँ मकान है। तो वही समय पर महतारी खाली उनसे बात करी थे, "हे, तू तो बहुत ऊंचे हो यार, तो ऊंचाई बहुत ही, का तुका हमार गांव दिखात है?" एक काम करो भैया, कहूँ कहूँ ठीक ठाक काम दोसर अंदाज ले, उतना मेहनत का करे के करत हो? आपन दुख कसके कही महतारी, परदेस में रह के बहुत दुख सहे के पड़त है। हाय रे दादा, ये सुनत हो भैया, हमार बड़ा मेहनत करत है, 2 घंटा बेकरी काम करत है। का हमका याद नहीं आवत ही तोहार सबके, बप्पा के, तोहार गाँव के, घर के, सबके याद आवत ही। ना कहो मनीराम, रोवाऊ ना बच्चा, ना कहो, अब ना सुन पाई। अरे अम्मा, हम तो नौकरी करे आए हैं, बहुत बहुत भाई, बहुत ऐसे लड़के हैं जो खाली पढ़े खातिर बाहर पड़ा है, उन्हों के संघर्ष हमरेन क तरह है। हम जाना ना भैया, हमरे आगे चल के इतना मेहनत करे के पड़ी। तू खूब पढ़े लिखो बच्चा, लेकिन नौकरी ना मिला। और हमें नाहीं है नहीं, अमेठी, रायबरेली, इधर सुल्तानपुर, अयोध्या, बलरामपुर, बहराइच, श्रावस्ती, हरदोई, सीतापुर, अपने उधर के, अपने यूपी के तमाम लोग हैं अम्मा हियाँ, तमाम लोग हैं। हाँ भैया, सही कहा, तो कौनो तुहिन नाहीं हो। और गोंडा के हियाँ तो तमाम लोग आपन साथिन हैं अम्मा। हमरे कस ऐसे पाथर धई के, करेजा पाथर कइ के, पता नहीं कतरी मेहरुआ अपन लड़िकन बच्चन का पठाई दीन बहिरे कमाए खातिर, चार पैसा बटोरे खातिर। भैया, कौनो हमें नाहीं है। ओ अम्मा, हमार चिंता ना करो बिल्कुल तू। और अम्मा, तू रोऊ ना, बप्पा के ध्यान रखो बस, बप्पा के ध्यान रखो। नौकरी हमार लागे के होई तो लागी, ना लागे के होई तो वैसे मेहनत मजदूरी कइ के आपका, बप्पा का, परिवार का पाल पोस लेबे अम्मा। हे मनी राम, अब ना कहा रोवे लगबे बच्चा, ना कहा। ओ अम्मा, बहुत संघर्ष, बहुत मेहनत कइ के तब चार पैसा कमाए मिलते। लेकिन अम्मा, तू बप्पा के ख्याल रखो, बप्पा का देखे रहो, हाँ? बप्पा का कौनो तकलीफ ना होए पावे। ए भैया, ना रोवाओ, तोहार बप्पा रोवे लगी। हमरे कस तमाम ऐसे परदेसी बाहर पड़ा है, चार पैसा के लिए खात है, कब्बो नहीं खात है, भूखे पेट कब्बो सो जात है। ओ हमार भैया, तू अतना मेहनत करता पूत, तोरे अस पूत सबका दिए, सबका दिए भगवान। बप्पा से बात करबे रहन। इनसे बतुआबो जैसे तैसे इनके खसिया आवे लागी भैया, जैसे बोलिहैं तैसे खसिया आवे लागी। अच्छा, अच्छा, तब रहे दो, रहे दो, खांसी आवे लगी तब रहे दो अम्मा। अब्बे घंटा भर खसिहैं बच्चा हमार, हम हालचाल बताए दे, बतुआओ ना, ना अब्बे खसिहैं, बहुत शांत पहुड़ा रहो। ठीक है अम्मा, तू अपन काम धंधा देखो, हैं? बप्पा का हमार पैलगी कह दियो। असुआओ ना बच्चा, भगवान सब कष्ट दूर करिहैं। महारानी सुन लिया है, तू पढ़ा लिखा हो, कहूँ तोहार नौकरी लाग जाई भैया, तोहार कहूँ नौकरी बढ़िया लाग जाई। हमार किस्मत होई तो हमका नौकरी मिली, ना किस्मत होई ना मिली। हाँ भैया, सही कहा तो तू। लेकिन खाली बैठे से अच्छा है कुछ करत रहो, कुछ करत रहो। यही कारण परदेस चला आएन, यही कारण शहर चला आएन। बप्पा तोहरे दिन भर कहत है कि मनीराम का फोनवा किहू रहा, मनीराम के फोनवा आवा रहा। ओ भैया, नाई आवत है तब्बो कह देत है, हाँ, आवा रहा, हाल चाल मिला रहा। ठीक है, सब मेर कह के बहलियाए लेत है अपने का, और बहलियाए देत है तोहरे बाप का, ओ हमार भैया। ओ अम्मा, ठीक से रहो अम्मा, पा लगी। जुग जुग जियो हमार भैया, जुग जुग जियो। ठीक है। मजा मा हन भैया, भैया का हाल चाल कस है? अरे का बताई, का कहत रहे, दुखी रहे, बेजार रहे, और का। अब आँख मूंद लियो, सोई जाओ, फिर हम बताइब हाल चाल ठीक है, बतरे जानो, चुप्पे पहुड़ जाओ। हाँ, सोई लो, नहीं अब्बे तोरे खसिया आवे लागी।